हे भगवान, बुढ़वा नतगाड़ा हम्मे बतावा खेते में लाए के काम करे बिदा कहले हैं। हम कहा एसी में के रहे वाला मनई, बतावा ई खेते में चली हम घास ओस बीनी? हाँ, एतना गोर के हम हई, हमार चमड़ा अमड़ा कुल करिया होइ जाई। ए भगवान, हमहू कहाँ आइ के फंस गए। तो बहुत पछतात है। बतावा, खेत बारी हम कभी अपने नहीं ना देखे, और यहाँ पे आइ के हमें खेत बारी में काव काव करी, हमें कुछ समझी ना आवत है। वो बियाह कई के फंस गए। अरे गजोधर, यहाँ तू का करे आइ गइला? अरे इहै सवाल त भौजी हम तोहसे पूछत हई, इतनी दोल दोल तू होइत, ये धमवा में त ऐसन थली होइत तातल थऊ। अरे गजोधर, तोरे जौन भैया ना है, उनसे हम बियाह कई के फंस गए। का भौजी, इतना बढ़िया भैया हैं, थादी तई तैथे फंस जाऊ। अब का बताई? तब है? देखत है, हमें खेते में लाए के काम करावत हैं बुढ़ऊ। मतलब तू ताम तले आओ खेतों में? हाँ, यही से नहीं बतावा, हम इतना गोर के हई, एसी में के रहे वाली, बतावा यहाँ पे तू फलथा तलावे आई हो यहाँ? और काने बुढ़वा दे देलस। अरे भौजी, ता बताई हम तोहई, अदल तू हमाल मेहलालू, मतलब हमाल भौजी लातू या हमाल मेहलालू लातू, तोहई हम ना एथी वाले लूमे में बैठाई थे और थोफा लदाई थे, थाली ना पंथा तलाई देत और तोहई ना आराम से थुताई। बतावा, इतना दोल दोल तोहाल हाथ, इ त तलिया होइ जाए इतना दिन में। हाँ, और धाम लादे तोहले मुँहे में त तू त तलिया होइ जाबू। अरे गजोधर, घाम भी लगत है बहुत। ए भौजी, एक काम तल तू न, तू बुढ़वा के न, ये ताम बताई ता हम तोहई। हाँ, बतावा। बुढ़वा के खाली एक तीद थे न, तू अपने उनुली पे नताई था तू। काव गजोधर? बताई तोहई भौजी। हाँ, हाँ। तू ये ताम तला, तू थाली ये ताम तला, ताही दे तोहा, बुढ़ऊ तोहते ना हम अपने मौसी ते बियाह तलवाई। कहो गजोधर, ई कुल बोलब कहीं घर में से भगाए न दे। अरे भौजी, ता तू थमधा तू। बुढ़वा एक नंबर के हरामी और थिनला है। थाली अगर तू अपने मौसी के नंबर दे दे होते ने, तबो देखत तोहते ने एकदम तौनो तमवा न तलवाए। अरे बुढ़ऊ हमार ने बहुत निकम्मा है, अगर उनकर बुढ़िया जान जाई तो गटैया चाप देंगे, मर जाबा मैं तुरंत। तेते? हमही के। आलिए तू नाई थमधा तो बुढ़िया के थामे थोनी तहत है। हाँ। बुढ़िया जब न लहाई, तब खाली बुढ़ऊ लहाई ने, खाली बुढ़ऊ के एक लोटा पानी ले जाए के दे दे, कह दे, "ए बुढ़ऊ, इत्ते बात बताई।" तब जब पूछे ता ने, तै दू हमाल मौसी तोहे पूछत रही। खाली इतना ही जब तू तहबू ना, तू थुदई जब बात में फंस जाए, तू थुदई थमतदार हो, थमत दाबू। आज ये बात गजोधर, अच्छा ठीक है, एक बार तोरो बतिया मान के ट्राई करी कि आने तीर निशाने बैठी जाए। अरे भौजी, 100% बहुते, ए ताम तला तू। इही हम थला है, तू अपने बुढ़ऊ के एक लोटा पानी खाली लेके दा, और इहे बात तहा, अगर न मनिए त तू तब तहू, तब हम तोहल कुल मेल ही तुल तीर बनाई देबै। पक्का ने गजोधर? हाँ, पक्का भौजी, हाथ मिला के। हाँ, तू दा ये देत, ताई ते देत, हाँ? चला, ठीक है। हाँ, हम ही है, ठीक ना? ताई ते देथू दलूल। यार, तू दूनो खेतवा जोत दा, त हम पैसवा तोहे दे देब। अरे यार, पैसा कतौ जाए का? ए बुढ़ऊ। पैसा रखे। ला, पानी पी ला। हाँ, पैसा तोहे दे देबै। हाँ, ठीक है। ए बुढ़ऊ, पानी। कैसन रहता ई पहिले बताओ। तैके फरसा देहे रहे, कहे चल कियारी बनाओ, हम आवत है बेहन छीटब, कैसे नहीं आई बैठी है? पहले हमार बतिया सुना, तबे सुनबा त खुश हो जाइबा। अच्छा सुनाओ, अच्छा। पानी फ्रिज में से ला है, पी ला। पानी वानी हम्मा जिन पिया, और चल जल्दी सुना हमार बतिया। का? हमरे मौसी के फोन आलो, तोहे पूछत है कि तहार बुढ़ऊ कैसे हैं, तनी से हमें बात करा दा, उनकर बहुत याद आवत है। अच्छा, तोर मौसी हमें पूछत रही? तई नंबरवा बोल उनकर। हले हिम डायल करी हिम। हला बतियाला। रुक जो 1 मिनट। हेलो। हाँ, अब पहचाना ना। अरे हम तोरे बिटिवा के बुढ़ऊ बोलत हई। अरे हाँ, वही गुड़ियवा के। हाँ, हाँ, हाँ। हाँ, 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 हाँ। अच्छा, अच्छा, बाद में। एक काम करा पतोहू, यहाँ एक बात बताई हम। आवा चला, पानी रहे बाद में पियत है। बुढ़ऊ काम न करवाइए। हाँ, आवा, आवा, आवा। ए पतोहू। ए बुढ़ऊ। हाँ? का करे हमें खेतवा में लिया जाते हैं? आवा बताई, आवा। ई बन के कियारी तोहई कहे रहे, ई बनावे के कब बने? आय? एक काम करा, फोनवा लागत, एक काम कर, फटाफट कियारी बना, हम आवत आवत बना रहा चाहे। अरे बुढ़ऊ, हमें खाना बनावे का। हाँ, हाँ, हाँ। अरे तू तो हमार बहुत हरामी ह। बतिया सुना। बतावा, हम ये नंबर दे दिए ताकि बतियाए ले, खुश होइ जाए, हमसे काम न करावे और तौनो हमें लायन खेते में काम करावे। अरे का नहीं, आ जावा करा, हाल चाल ले कम से कम। हाँ भाई। खेते में खटाए के बुढ़ऊ आए के फोने पे लगल है। कहो, ए बुढ़ऊ, हमें खेते में काम कराए कराए खटाए ना आवत है, या हमें पापड़ बना देत है आलू के, अब अपना फोने पे लगल है। अरे हमरे मौसी से बतियावत है। अरे मौसी, इनसे मत बतियावल कर, हमें खेते में खटाए के मार ना आवत है एकदम। नहीं, नहीं। हाँ, दोबारा फोन ओन मत करू यहाँ पे, ई बुढ़वा सही ना हो। और का ना, हम तो बियाह के पछताइते है। ई तो हमरे बारे में बुराई करे। और का ना, बुढ़वा बहुत हरामी है। अच्छा, दा ना करवाई, दा। और दोबारा फोन ओन करियो और मत। हेलो, नाही, कहाँ करवाई था? नाही का? खेते में दिन रात चला, खेते में चला, खेते में काम कराए कराए के एकदम खटाई के मार ना आवत है। अरे नाही, अरे तोहार बिटिया गोर है एकदम, वैसे करिया ना भाई। करिया तो हो ही गइल है पहिले से। अरे नाही, जानत है तू बैठाए, थोड़ा बहुत काम रहा भाई, थोड़ के काम रहा, थोड़ के। फरसा चलावे के बाटे, तो धान लगावे के है, तो धान बीने को का नहीं, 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 फरसा ना चलावे के है। उ एक आध दो ठे घास रहा, उहै कहे बीने के। अच्छे, 1 बीघा खेत तो बतावा, हम करत करत वही मर जाब की रहब हम? चला, अच्छा, हाँ, हाँ, काटा जी, नहीं, नहीं, अब ना खटवाई, ठीक है। हाँ, हमसे बतिया, हाँ, बतिया। अरे रख दे तू फोनवा। ए पतोहू, एक काम करा ना, तोहरे संगे हमहू करवाई लेब ना। चला, कौनो बात ना हो। हम तोहे नंबर दिए ताकि बुढ़ऊ हमें काम न करावे, तौने तू खटावत खटावत मार ना थे। दोबारा बतियायो तो आया मत। नहीं, चला, अच्छा ना, तू अपने मौसी कह दू बतियाई है, तो हम आज से काम ना कराई खोए ना। ठीक है, अब तू जा घरे, हम खुदे जाते मेढ़ा कुल बनाई जाइब ना। ठीक हो, अब से अब तू काम करिए, हमें करावे रहा हाँ, ठीक हो, तू जा घर ना, तू जा घरे, हम जाते ही ना, मेढ़ा ओढ़ा बनाई देबे। लेकिन अगर तोहरे मौसी फोन आए ना, बताई दू हमार बुढ़ऊ बहुत अच्छा है ना। पहले कही के देखइबा तब, हाँ, नहीं तो ओकरा पहले ना। ठीक हो, ठीक हो, जाते ही हम जितना काम हो, ओके कही नहीं ना। ठीक है, तू चला घरे, तब तक बैठा ना, मड़ई में चला, हवा लग ना। बुढ़ऊ आए लाइन पे। हाँ। लगाई फोनवा तनी। अरे हाँ, नाही, एक काम करत है ना, तू खाली ऐसे बतियावत रह, नाही, उ खटावत ना रहे, थोड़ का ही काम रहा। हाँ, हाँ, चल। अरे बतियावा करा ना, कौन टेंशन हउए, हम खाली साँझ सुबेरे करा करब ना। आय, अरे चला, कौनो बात ना है। हाँ, ठीक है, फोन करब दोपहरे, हाँ। अरे बाप रे, अब तो पतोहिया के पहिले पटाई लेई, ओकरे बाद धीरे धीरे एकरे मौसिया के पटाई लेई। इतना छोटे काम हो गई, का भा, ओसे ना करवाई ना, दूसरे से करवाई लेबै, लेकिन अब तो काम बन जाए राजा, एकरे मौसी से बतिया। ई बताओ बुढ़वा, ई जब कियारी हमार बना हो, त कौनो जरूर हो कि सामनो बनवावे, तब आई बने, नहीं त ना बने। आई बगले ना बना लेवे के। एक चीज बताई देई ना, ज्यादा अगर घाम में गरमान होवा त बतावा, निहुराई के भाई चली ठंडा कई देई, बताई देत हई। घाम तोहरे लागत है, हमरे लागत है, हम त छाहे से आवत ही, ते त घामे भाई। आय? औ हाँ, बनावे खातिर कियारी हर, हमर तै लिखाए है का ई कियरिया है? चाहे जे लिखाए, ओसे ना मतलब बाटे। हाँ, तो तू जाए के ओहरिया बनाए ले, जब सब बनावत रहा तब ना आए के बनावे के, आज हम बनाए है, त आए हो तू बतावे। यहाँ ना बने, वहाँ बने, बनावे के बना जी बनाओ, रहा धान बोवे के। तोहरे बस के ना हो रोक लेबू, कायदे से यहाँ चली जा, नहीं तो ना। और जौन जब धनवा के सीजनवा आवत है, दो ठे अपने मिसवा पड़बा, चार ठे हमरे मिसवा पड़बा। आय, जब चोरिया करे लागत है, तब ना लौकत, और यहाँ जिन बनाए, चोरी करे ना तो तब लगे बनावत है, जब चोरी करी। देखे, हमार ज्यादा मूड अब है गरम करबी ना, वैसो भी घाम में गरम हो, अब है तोहई एकदम ठंडवाए देब चौचक, हम बताई देत हई। यहाँ चली जाऊ। झरबली देखत है, ये गरीब ना देबै, समझे रहा? तो हम तोहई उहे तोरे मुँह में ना देब, बताई देत हई हम। मुँह में जिन ना, तो यहाँ से हट, जो, ओहर जो बनाओ, ओहर जो, यहाँ ना बनावे देब कियारी, यहाँ बनाए है अपने बिदा में बनाए, केहू बिदा यहाँ छूटा बेत ना। तई बो, जेतना कियारी में लगइबी धान, अगर हम ना उपार के लगाए अपने में ना, तो तई देख लिही। उ समय बताए। समय ना बताए। समय बताए। तू टेंशन जिन ले। हाँ, तू पहले जो, तई जो पहले बुढ़वा। और यह लगाए जे, नहीं, उहे परसों तो करीब ना खिलाए देब, समझे रहो। चल ठीक बनाई, जा तू। हम यहीं रही, कतौ गई ना रहे, जौन आग बनावे लागा फिर, समझा? और फरसो ठोक ले चल जा, देबो उनका, समझे रहो। और कियारिया बनाए फरसा दे। ना दे। फरसा न दे, फरसा लेके जात ही। दे, हम ना बनाए, दे। हाँ, जात ही हम घरे, दे। हम तो बना दे। दे तई, दे। एक चीज बताई दे, तई लगाओ, तई के देख कैसे हम गभिनवाई थे, टेंशन जिन ले। हाँ, तो तोही को मैं गभिनवा दे, समझे रहा। आई है कियारी इतना छोड़े है, जो हम धान को आप तो कहाँ रखब? तने जगह पे ताकि यहाँ बने है कियारी। एक मिलल है, नहीं तो। अले तब भौजी, दवन तहल हो तलू तिनाई। हाँ, गजोदर, वैसे करे तब जाके तनी आराम मिल, नहीं तो बुढ़वा तो खटाई के मार ना आवे। ता हम तहत ले, उतने हमार ठेल ने थोलाई ते भात दलही, उहे पतल। लेकिन कहो गजोदर, हाँ? ये आइडिया तोहरे दिमाग में कैसे आयल है? भौजी जान तू, हम तोहे बतावत है, तोहार बुढ़वा ने एक नंबर के थता बदमाश और थिनला है। दानू, ऊ अदल मेहलालू देत ले, तू ओतले पीछे दाए बिना ना आपन ताम थोल के ओकले पीछे भागे लागत है। अदल तू खाली अबही त इतना ही, अदल खाली तू थोला थी ओके ना प्याल थे बतियावे लादा ना, देथा तोहे जेतना ओतल पेंथन उंथल आवत है ना, तुलंतई तोहे दे दे। हम दो आइथन हाउ, ताही थे उनकर बलकी पतोहिया दवन हाउ, मतलब तोहार उ बलकी दवन है, ओ ना ओनथे ऐथे ले लेते ना, आपन देथा मोबाइल लेही ना, और ई दवन तू हाल पहिने हउ ना, ऐथे ओनहु हाल लेहे हइन। बुढ़वा बहुत बड़ा थिनला, ओके थोड़ा बलत ताली तब तक दानत हूँ। हाँ। उनके पतोहिया के ई पताए हउ, बुढ़वा तोहार। समझू? को गजोदर, कैसे तोहे ई कुल पता रहला? पूरा गौवा में घूमल करला का? हाँ, दंतई हउ भौजी, हम हल घले दात लहित ना, और ओइथो भी देखले घले लोद उठत बैठत आ, आदमी त दानी दाए ना, ता तले बिना बैठत आ, उ लोद ताय पिए के बहाने उनते बलत ताली के घले दात है, और उनके पतोहिया के पताए है, और एक दिन बताई ना, तोहे लबी वाल के ना, उन्हें मुल्दा ले जाए के देत रहा। अरे बाप रे, कहो गजोदर, हम जब से आइली एको दिन मुर्गा उर्गा बुढ़वा ना बनवाएस। हाँ? और काने? तोहई जवन मलतल देहे है ना, उ मलतल ओतले ऊपर माला देथा, वो नतिया एकदम फिलिंगी की नाई। हाँ। हाँ, और का? लेकिन बहुत दिन एक बतिया ये है, तोहते और बतिया बिना आया। का बोला? दैथे तू तहे लहू, ती तोहार त बियाह तलाए देब हम, त भौजी। अरे गजोदर, उ त तहार बियाह कराइब एकदम पक्का, एकदम तय हौ। अबही कलिहा लड़किया के फोन भी आयल रहा, तहार फोटो भेजे है लड़किया, कहा तो ई त एकदम हमें पसंद है, हमार बियाह एक के हफ्ता में कराई दा। त गजोदर, कपड़ा उपड़ा खरीद के तू तैयार रहा। एक हफ्ता में? और काने? अरे बाप रे बाप, एक हफ्ता में थादी और दुथल के हफ्ता में सुहाग रात। अरे बाप रे, भौजी थाई में कि धूत नाहीं बोलत है ना? नहीं, सही में गजोदर। और ई बतावा, अब कपड़वा खरीदे चलबा, कपड़वा चेंज करबा ने? हाँ, हाँ भौजी, अब जात है ना, हम आपन थेल बेचब ना, तुरंतई ओतने बाद पैसा लेके आए, तोहले थाते तलब मॉल में ना। ना? ए गजोदर, एक ठे बात कही? तहा? हमरे साड़ी ना एक ठे हमउक दियाए दिया। तोरे सदिया में बरतिया में काव जाई अरे भौजी, का बात करत हऊ? ओकल थेलिया के थाथे थाथे ओतल बत्तवा हो ना, तो बत्तवा बेचब ना, तो बत्तवा के पैसा तोहई दे देबे, आराम से दवन ताहे कितने के बेचबा गजोदर? तम से तम 3-4 हजार के तो बेचाबे तले। हाँ, 3-4 हजार हमार साड़ी आई जाई। तू टेंशन नहीं ले, जब तू हमार बियाह तलवावत हऊ, तो तोहई हम थाली ना, खाया, ओकले थाथे दिवाई दानू। हाँ, हाँ, हाँ। ओकले बाद, भौजी तनका ते ना, अदल होई नंबरवा तनी बतिवाई दे तू एक दाएं। अरे गजोधर, उ गइल हो अबहिन जॉब करे। अच्छा। हाँ, तबही ना होइहन। अच्छा, हाँ। तला थी तवे, तो पत्ता हो तलवाइबू ना? हाँ, हाँ, गजोधर, तब हम आते ही जाते ही आपन बोतली बेचब, ओतले बाद में तलब तोहू तपला दिवाई देब, और हमहू ले लेब ना? ठीक है, ठीक है, तला थी तवे भौजी, जात है, बाय बाय भौजी। ठीक, ठीक, थी तवे भौजी, हथवा मिलाई ले। ठीक है, अरे बाप ले, थी तो भौजी ना, ए भौजी। हथवा अरे गजोधर, कई बार हथवा मिलावत है? थही त हाथो पत्ता ने। एकदम पक्का। अरे बाप ले भौजी, दांत है, अब हाँ बेच के तुरंते आवत है। और बताई गजोधर, जौन चप्पल पहिने है या, तो चप्पल मत पहिनिए, जूता ले लिया, वो भी बूट वाला। अरे भौजी, तू टेंशन नहीं ले, हम इतना बलता ना, यहाँ तक दान जूता होता, हाँ। यहाँ तक थल दम ना। ठीक, ठीक, हाँ, ठीक। दांत है भौजी ना, बेच के तुरंत पैसा लेती आवत है ना। जा गजोधर, हम इंतजार करत है, हमहू तैयार हुई होती, हमहू के एके बनारसी साड़ी खूब बढ़िया के दिवा दिया। त हो भौजी, अबहीं अउल तैयार होबू त? और काने, मार्केट चलब, शहर के लड़किन एकदम हीरोइन मतिन जाथिन तैयार होई के मार्केट में। ओए थई तू इतना अच्छी लागत हऊ, अउल तैयार होबू? हाँ। तला तब त हमला अगल एकल, भौजी के आधो अगल खूब थूलत रहे, तब तो एक नंबर। ठीक है, हम बोतली बेच के आवत ही ना। ठीक, तू ही मतलब तब तक काम धंधा दोन होई, तैले हम तुरंत बेच के आवत ही ना। ठीक, ठीक। हाँ, ठीक है भौजी। अखिया फोड़ के जाता, देखात ना तोहरे। जैसे मोबाइल है। भौजी, एक के बात बताई तो है, एथे बली खुशी के बात हो गई। का बा तोरे बहन बेटवा भका? लथियन भौजी हमार बियाह तलावे जात है, उहो इही हफ्ते। और दात है, आज हम अपन बोतली दूनो बेचब और पैसा लेके दात है एजेंसी में, ओकले बाद हम लियावत है पैसा भौजी के देब और हमार बियाह तलइहे हो। तोहते तहत रहे ना, तोहाल कलियई कलियई बहिनी ना, तू अपने घले लखेला। अब हम लथियन वाली मेहरारू मिले और लोद थुआग लात मनाए वाला हम और एकदम। जौन लथियन वाली आई है, मूत मूत दई है, उहे पिया। और कलियई बहिन बतावत है, करियाइन बहिन। और ज्यादा ना एक्स्ट्रा बोला टिनकरा, मार के मुंह से बहुत फाड़ देता, बताए। उहे तो है, थबल थुनाई देत है। दाई के ना अपने मुँहे पे तल थल दाई लू, दौनी हम नहीं, जौनी दिन तोहर बियाह होए ना, ओ दिन तू जाना कि हाँ, बियाह हमार भवा। ऊ वैसे बहकावत, बियाह सियाह ना करवा, समझा? बहकावत ना, ऐठे हथवा में लेते तथम थाइन तहिन दांत उत आवा, एक हफ्ता के बाद तोहार बियाह तलवाई, फंदू। झूठ मूठ कसम खाए, सब खाए ले, समझा? जब हो जाए तब जाना कि हाँ, बियाह हमार हो झूठ मूठ ना, थही भा कि तोहथे तहत ले, तू तलवाइबे ना तलू अपने बहिनी ते, नहीं ते थे तलियाई, तलियाई, तमला वाली मेहरारू लियाई थे, दोबल किनाई लत दे, तौनो मतलब ना निकलत। अब दोलती, दोलती मेहरारू लियाई, दब बैठा के दाली पे अपने पीठे धुमाई दाम ना, ते देखबू ना, तबू, अली बाप, ली बाप, तवन मेहरारू है, एकदम तमके, तमके। पहले जाए कपड़ा बनवाए ला, तब गाड़ी पे बाद में बैठा के घुमाया, समझा? कपड़ा के औकात बढ़वाई ना, गाड़ी से अपना देखा था। तपला याद थाम ते एजेंसी मॉल में दाबे ना, एजेंसी में और लिया। देखे के बाद ना, एजेंसी वाले चप्पल मार मुँहे पे निकाल देही बाहरे। जब मुँहे पैसा आई थे, फिर तब ना तुरंते जइहे। तू तो इतना तिलीम पाउडर लदाए थे, तू दुल्हन हो, उ तो बिना तिलीम पाउडर लदाए एकदम उद्दल उद्दल रहे, समझू? जब तोहका पूछे तब ना, तोहके पूछबे नहीं करे, क्रीम पाउडर लगाए का। पूछे कि ना, जब भौजी आई हमार बियाह तलवाई है, तो तोहते ता मतलब हो, तो हमसे ना मतलब, तो हमसे आगे बतावत है, आ? तोहे बतावत है, याद तले रहा, तब ऐथे मुँह तोला, ऐथे, ऐथे, ऐथे धुम्बू, ऐथे। दानू अब दौनी जब बियाह न करवाए ना, तब तू खुद ही मुँह चुरा घुम्बा, उ बातें छोड़ा हम, एक समझा? चीज बताई दई, दा तू आपन रास्ता देता, हम दात है आपन बोतली बेच के थे तौल टपला थिबाई, समझू? बोकड़ी बेच के? और ता? गाड़ी के सपना देखत है, एक कपड़ा भाई पैसा ना, बोकड़ी बेच के आथन कपड़ा ले, और गाड़ी सपना बड़का पीछे गाड़ी पर घुमाई है। तू ये हाल तू ना, तोहले बहिनी तिनाई ना हऊ। दानू एकदम, एकदम उद्दल हऊ। हाथ दाते हम लेते आई तपला आराम से एकदम मस्त तपला थियाई थे एकदम। तला, तला, दौनी दिन थादी कह के लेते आई ना। पहिले थुआग लात मनाए तो पहिले तोहले घले के लाउंद मलवाई। तब तोहे पता चले, थमदू, दा तौनो, तौनो बात ना हो, दात है अब तपला थलीद के तब आइब हम।